चल। बाबू, इंडिया मैच हार गए। चल, चल, चल। अरे बाबू, हार गए, अरे। हार के 5000 रुपया हारे, 5000 ले ले। अरे बाबू, हार गए। चल, चल। एको विकेट ना गिरा पाए इंडिया। एको विकेट ना गिरा। अरे मोरे माई हो। हम ना गिरेगा। का भवा रे, तै के सब रे रोवत है? पतोहिया मारस का तोका दू चार बेलना? अरे बाबू, का बताई, बहुत टेंशन में होइ गए ही। अरे सुना ना है तू? अब पतोहिया ना मारस तब का भो रे? ससुरारी जाए बरे नंगाने का तै रोवत है? ससुरारी खातिर ना रोवत ही। तब के सब रे रोवत है? अरे कुछ सुना ना है? का सुनी? पूरी दुनिया में खबर होइ गई बाटे। कौन खबर बे? अरे कैसे तोहका बताई, तू तो अनपढ़ है। अबहीं बतौबो करब ना तबो तोरे समझ में ना आए। सारे हमका अनपढ़ कहते तै, हम एलकेजी और यूकेजी पढ़े हैं। अनपढ़ ना होई हम, हमरे काका का कहावत है। अरे बाबू, हम एथा खातिर नाय कहत ही। तब केथा खातिर कहत है? अरे इंडिया मैच हार गई या नाते हम रोवत ही। ए सारे इंडिया मैच हार गई का तुम्हें खेल है करे है? बाबू बकवास बंद कर, बताए तही। का हुआ है बे? हम हिंदुस्तानी है, हिंदुस्तानी। अरे क्या कहता है तू पाकिस्तानी है? हम ड्रीम इलेवन मैच लगाए रहे हैं। ये जौन जुअरिया होता का ड्रीम इलेवन? अरे पहले हमार बतिया तो पूरा सुनबे। हाँ सुनाओ। अरे सोचे रहे इंडिया वाले जीती ही मैच, आ इंग्लैंड वाले हार जाई। आ तवन ये जौन लोकेश राहुल रहे ना, अरे सुनत है? हाँ, हाँ, सुनत है। ये जवन लोकेश राहुल है ना, हाँ। और रोहित शर्मा, हाँ। पहले आयन बैटिंग करे। लोकेश राहुल एक चौका मारेन, दूसरा बॉल खिलाएन, बस दूसरे ने बॉल पे तो लोकेश राहुल बोल्ड होइ गएन, चला गएन मुँह बाई के। अरे बाबू का बताई, हमार तो कपड़वा ही फाट गया। कौन वाली फाट बा देखी? बाबू हमार दिमाग जिन खराब करा, एक तो हमार दिमाग वैसे खराब बाटे, इंडिया मैच हार के बाटे, और ऊपर से तू हमका चुरई डालत बाटा। अरे हम का बताई, इंडिया वाले के हम इतना ना समझे रहे, इतना बुरी तरह से हारी। अरे हमार सबसे ज्यादा हमार बदनामी भई। अरे हम शर्त लगाए रहे कि इंडिया आज मैच जीते, लेकिन हम का बताई, जेकरे ऊपर बहुत भरोसा किहे रहे, ये लोकेश राहुल, ये तो चला गएन। अरे रोहित शर्मा के ऊपर हम भरोसा किहे रहे, रोहित शर्मा तो कप्तान रहेन, कप्तान। अरे उनका तो समझे के चाही, हम कप्तानी करते हैं, रच के टिक के खेली, रच के संभाल के खेली, लेकिन वो जल्दबाजी में चला गएन, वो आउट होइ गएन। अरे बाबू का बताई, ओकरे बाद विराट कोहली आएन। अरे जब विराट कोहली आएन, उनके ऊपर त हम आशा किहे रहे, ये आए यहाँ अब तो मैच जीती हैं। लेकिन वो तो एवर गंवाई देहेन, ओ मुँह बनाए के केचुआ चला गएन। अब बाबू हम का बताई, अब तो और ज्यादा परेशान होइ गए। एकरे बाद सूर्य कुमार यादव आएन, सूर्य कुमार आएन, हम खूब खुश भए, सीना चौड़ा भवा, अब तो सूर्य कुमार आए बाटेन। तवन बाबू का बताई, जवन नाई सोचे रहे वही भवा रे मोर माई हो। सूर्य कुमार चला गएन टांग उठाए के परोठा खाए। ओकरे बाद बाबू अब कुछ पूछा जिन, हम तोका का बताए। अरे राम रे, इतना बुरी तरह से मैच हारन, जवन के जिंदगी में कबो सोचे ना रहे बाबू। अरे मोरे माई हो। चल सारे, इतना देर बक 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 लगाए, हमरे उंघाई आ गई। 5000 रुपया तो हम हार गए ना, जवन तोहरे खतवा में रहा, रतिया के सोवा रहा, अंगूठा लगा के पैसवा निकाल ले रहे, तू हार गए। सोचे रहे जीत जाबे 2-3 लाख रुपया, तू ही में से 5000 रुपया तोहार दे देबे। अरे राम रे। सारे चाहे हमरा 5000 निकाल ले हे, हम भैंस खरीदे वाला रहे एक ठी। ले सारे, खाया खूब दूध, दूध दूध बहुत करत रहा ना, भैंस ना खरीदब अब, जा। बाबू, हमका तोहरे 5000 गवावे के गम ना है ना, जितना गम इंडिया का हारे के भवा। अरे हम जितना भरोसा किहे रहे हर्षदीप सिंह का, ये बॉलर रहन इंडिया का, इतना तेज गेंदबाज, लेकिन ये एको विकेट चटकाए ना पाएन। और ये भुवनेश्वर कुमार जौन ओपनिंग बॉलिंग लेके आवत हन, सोचे रहे बटलर का उड़ाई देही, तवन बाबू, ये बटलर जवन है ना, इंडिया का हरावे वाला बटलर है, बटलर इंग्लैंड का। अच्छा। हमका इनके ऊपर गुस्सा आई बा। और ये भुवनेश्वर कुमार, ये कुछ नाहीं कइ पाएन बाबू, सोचे रहे ये विकेट ले लेही, बटलर के हिटलर बनाई देही। लेकिन हम इंडिया मैच हार गए बाबू, भुवनेश्वर कुमार के हम कप्तान बनाए रहे, ये तो माइनस में चला गए बाबू। रोज, रोज। अरे सारा भाई, दिले निकल के कूदे लगे इतना रूबर। इंडिया मैच हार गई बहुत बुरी तरह से। हाँ, रावण, शक मार लग गई। आ, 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 अरे बाबू, आ। अरे रावण, रावण, तुम्हारा अपने आप के, तुम्हारा आ, बाबू। तुम्हारा। चल। बाबू, इंडिया मैच हार गई। चल सर, चल, चल। अरे बाबू, हार गए। हार के 5000 रुपये हारे, 5000 ले ले। अरे बाबू, हार गए बे। चल सर। एको विकेट नाहीं गिराए पाए इंडिया वाले। विकेट नाहीं गिराए, हम अरे मोरे माई हो। हम गिराएगा। आ, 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 चल, चल, चल। आ, आ। अरे तू इतना रोवत है, हमका नैहरवा के लिया के चले। और सारे, पहले पता हो नैहरे लिया के ना जाए क्या, इहाँ रोवे बैठे हैं। इंडिया मैच हार के इनके सदमा लग जाए, कोमा में चला जाएंगे। अरे, अरे, हम नैहरो नहीं जाने पाउब, हम नैहरे जाने पाउब। अरे बाबू, अगर रोज आ, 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 अरे बाबू, अरे बाबू। अरे का बेटवा, अरे का? अरे, अरे, डॉक्टर बुलावा, डॉक्टर बुलावा ए, जल्दी। बैद्यनाथ बोला कि, बैठ। इंडिया मैच हार के दिए निपोरा कराए, नखड़ा कर दे हैं। इनकर बाबू रोज काम आई है। अरे तोहका का? तोहका का? निकाल गयो, निकाल गयो, झगड़ा करे मेरे निकाल गयो था। अरे हट के चला जाता तू। मार सारे, मार, भाग। हम हो जाता क्या? अरे जाओ, फिर पर तू चली जा, भाग जा यहाँ से। तो नैहरवा के लिए के जाए, ओका भगा देता। अरे तू चला जा, लिया के बाटा तो तू जा, लिया के जा। जाते लिया के। अरे अब का करी रमुआ, इंडिया मैच हार गई, हमार पैसवा चली गई। अब का करी, जवन नाय सोचे रहे, इंडिया जवन है फाइनल से बाहर होइ गई। का करी? भगवती के लड्डू तो है नहीं पोरा, ये इंडिया के शोक मनावा, हम जात हई। अरे कहाँ जात बाटू? अरे आज तो पूरे भारत में शोक मनत बाटे, कहाँ तू जात यहू? बोले नैहरे जाते तू ही मरा। अरे नैहरे का करे जात यहू? हम तो चला गए कोमा में। भगवती के लड्डू तू ही इंडिया के शोक मनावा, नहीं पूरा उफर परा। हम तोरे नौटंकी के बहाना ना रहम या, हम जाते अपने नैहरे। कहाँ जात बाटू? के हमार देखभाल करे? मर जाई, हम जात हई। ये कहाँ लिया के तोहका जात हाँ? ये तो लिया के जाए। अरे देखो कतौ लेके भाग न जाएंगे। अपन ही मरा तो। अरे हम मरी? आ तू चला इनका लिया के ऐश करा। हे रावण, हम मंदोदरी लिया के जात बाटे, इनका इनके नैहरे छोड़ देब, एक रात रुक के हम तब अउबई। काऊ, काऊ, काऊ कहू, काऊ कहू, हाँ, काऊ कहा तू? एक रात रुक के अउबई, उतना दूर जात हूँ, राती में नहीं अउबई। अरे हमरे ससुरारी में काऊ जाबा वहाँ करे, को पर पाक बाटे, एका जान लू। हाँ, काऊ जानी? अब ये ना जाइए, हम चलब लिया के तोहका। हाँ, तो चला। अरे हम का बताई, ये तो हमरे वैसे हार्ट अटैक आवत बाटे। भागा, अरे, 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 अरे। चल मंदोदरी। अरे छोड़ हमरे मंदोदरी का हाथ। आ, चला जो चोन्हरा का हाथ ही हमार घर छोड़ के। हम जात ही नहीं आए के। मंदोदरी देख लेन के समझा सही से बोला ही। वहाँ चलाई के। उमर ओ गप ना बुआ। हम कहा तो है हट के चला जाए, बता देता ही। हमार दोस्त छोड़ तू। अरे आज इंडिया मैच हार गई बा, तोहका आज एक दिन जाए के रहा नैहरे, और कोनो दिन ना मिला तोहका। चल ताकि ना तू। अरे चला। अरे निकरबू। हाँ, चला। कहाँ रह गऊ? अब तो बड़ी खरुआर रहू कि चला नैहरे, नैहरे। हाँ, चला। घर में काव ले गई रहू? कुछ बाकी रहा का? सामान लेत रहे, चला। सामान लेत रही ना। चला। अरे वहाँ कहाँ बैठे थे हो पछवा? तब? ए तो हवा में वैसे कम बाटे। आगे बैठा, आगे। आगे का? चला आगे। ए देखा, तब हम चला उला ना पाउब, बता दे भाई तोका। भैंस के खाए के मोटाई गई हो, तोका हम घींच पाउब बैठाई के। तब मंगरुआ को ला ले बे, जा, तू जा। अच्छा, अच्छा, नहीं, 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 नहीं। मंगरू जी बुलाओ, बैठ, बैठ, बैठ। बैठा। का बताए?